कहो बेटवा बनवारी, सुनत हई लड़किया वाले बहुत अमीर हैं हो। अरे अमीर काहे ना रहिहैं छेदी काका, तुहूँ जस बात करत हा। अरे हम शादी जब तय करवाए हई, पूरी सेटिंग हमहीं करवाए हई। बनवारी पांड़े कौनो लोकल सोकल शादी ना तय करवते, हाई फाई वाली शादी हम तय करवाई थी। तब तो राजू कमीशन तुहूँ पाए होबा। बुढ़ऊ सारे केस कमीशन? अरे हम तुमका दलाल देखात हई, तोरी बुढ़ऊ का ऐसी तैसी सारे। अरे भैया, इतने अमीर घर मा बियाह तय करवाए हा तो कुछ मिला जरूर होए रुपया पैसा। अरे बुढ़ऊ, हम पैसा लिए तय ना बियाह तय करवाए ही। लड़की के बाप जौन है, वह हमरे रिश्तेदारी में साढ़ू लागत है। उनके लड़की एकदम पढ़ी लिखी, सुंदर और गुणवान है। तो वनही हमसे कहे लागे बहुत कि लड़का उड़का कहूँ देखवाए के टिकवाए दे बियाहवा। तो हम देखेन, फिर लुटावन से बात करेन, तो कहेन कि हाँ चला ठीक है, बात बात भय बात कहीं बाकी बात आगे बढ़ी तो तय होइगा। अरे भैया, लुटावन के समधी तो बहुत रुपया खर्चा करत है। देखत हा भैया, पूरा सजावट जौन है, ये खाना पीना सब एक नंबर के रहा। इनके लड़कवे सऊदिया में कमाथे का हो? अरे कहाँ से भैया इतना रुपयवा यार कमाए हैं? अरे बुढ़ऊ, तुमका तो सऊदिया के परी रहत है, जैसे पूरा रुपयवा सऊदिया से आवत है। अरे इनके लौंडा जौन ना है, वो सरकारी नौकरी करत है। सरकारी नौकरी? तब तो वह चपरासी उपरासी हुए। हो तोरी सुखिया क ऐसी तैसी, सारे चपरासी वाली नौकरी नहीं करत। जैसे तोर मुँह बा सारे चपरासी खान, सारे वैसे दूसरे सोचत है। तो भैया कौने सरकारी नौकरी में काम करत इनके लौंडवा? इनके जौन बड़का लौंडा बा, उ पुलिस में है, पुलिस में दरोगा है उ। अरे मरी माई हो, सार त तब बहुत खतरनाक होए। अबे खतरनाक के बात करत है, सारे पूरा जिलवा कांपत है वसे। अरे पिछले लॉकडाउन में हमहू के सार पेल देहे रहा। तुहू के मार देहे रहा हो? काहे भैया, पहचानत ना रहा का तुहे? अरे छेदी काका, उहे तो बतिये परि गए। उ लौंडवा पहिले हमें ना चिन्हत रहा, फिर बाद में एक दिन हम गएन अपने साढ़ू किहाँ, तो फिर आवा, फिर हम तो फिर देखते चौंक गए। तो साढ़ू मिलाइन ओसे, कहिन कि हमारी बड़का लौंडा है, पुलिस में दरोगा बा। तब जाए भाई हमरे जीव में जीव भा। अरे बनवारी भैया, ए छेदी काका, ए यार तोहरे सब हियाँ खड़ा हा? अरे का होइगा हो लुटावन, का बात है? अरे चला भैया, हुआँ तिलक चढ़ाए वाला बा, तोहरे सबका कुछ पता ही ना है ना। चला चला जल्दी राजू। हाँ लुटावन बेटवा, चला चला चला। लिया बेटवा, जौन हमसे अटा जुरा, दियत हई भैया, लिया स्वीकार करा भैया। हाँ हाँ, लावा लावा समधी जी लावा। अरे मरी माई रे, इतना रुपया? हाँ बेटवा ढकेलू, संभार के पकड़े भैया। हाँ बाबू, हाँ संभार के पकड़े आई। अरे पैसे ही पैसा, ई तो हमार घरा भरी जाए। अरे राम हो, एतना रुपया! ये लुटावन काका, लुटावन काका, ये गड्डी हमहू दे दिया हिमा से। का सारे सुखवा, सराउ जैसे ये दक्षिणा बांटत है, ये गड्डी उठा के दे दे। अरे ई जाना हमार कमाई होई गए। ए लुटावन, ए लुटावन। का बा भैया बनवारी, अब का होइगा तुहे? सब का होत बा हो, हाँ? ई सब का बा? अरे कहाँ का आवा हो? का होइगा तुहे? पैसवा देख के दौड़ो पड़ गया का? कहो लुटावन, हम तुमसे पहिले बताए दे रहन कि हम बियाह करावत हई तो दहेज वहेज के बात ना होए। केहू एक्को रुपया के दहेज ले ना दे। अरे का सारे हैं? इतना रुपया सारे मांगे है तै? अरे बनवारी काका चुप रहा, राजू काहे चिल्लाता है? ए सारे चौगड़ा सारे आया है सारे दुल्हा बने। अरे एक पैसा लाए कहा ना सारे, और इतना रुपया सारे दहेज मांगत हा तोरे सब। अरे बनवारी का होइगा बा तुहे? देखा लुटावन, हमारे रहते ही दहेज वाला बियाह ना होए, जान लिया का। अरे तो बनवारी तुमका के कहते बा हियाँ रहे? अच्छा जा भागा जा, कहूँ कुल्ला उल्ला करे जा, भाग जा। अरे कुल्ला तो हम करे जाबे करब, लेकिन सारे पहिले तो सबका हगाई जाबे ही। अब्बे पुलिस बुलावत है सारे 100 नंबर डायल करके। आई है अब्बे सारे दहेज प्रथा केस लगवाओ, अब सारे सबका अंदर करवाओ। अरे यार बनवारी तुहे कौन दिक्कत होत बिया? ई सब हमरे और समधी जी के आपस के मामला है। हमारा समधी जी के बात होई गबा, वो अपने खुशी दिए तो हम का करी? ओहो साढ़ू, तू अपने खुशी दिए तो है इतना रुपया, हैं? अरे का बताई? अरे समधी जी का बताई है, हम बतावत है ना, ई सब जौन दियत है सब अपने खुशी दियत है, अपने लड़की के दियत है, एमा तोहार कौन दिक्कत होत बा? अरे सारे लुटौना, बियाहे से पहले का कह रहे थे हमसे, हैं? लड़की सही हुए चाहिए, घर सही हुए चाहिए, और दहेज वहेज हम ना लियब। अब सारे का दहेज लई है थे सारे? अरे बनवारी भैया, काहे बतिया बढ़ावत है इतना? जब खुशी दियत है समधी जी तो कौन दिक्कत बा तुहे? अगर तुहे कुछ चाही तो बतावा, दे दिया बकात गड्डी, तुहू ले लिहा। अरे लुटावन बेटवा, हमहू का एकाध गड्डी पकड़ाए दिहा हो। अरे बुढ़ऊ तो चुप्पे रहा, तोरी बुढ़वा के सारे हियाँ जैसे दान बटत बा। देखा लुटावन, हम आखिरी बात तुहे समझावत हई, जितना पैसा लेहे है दहेज में, कुल वापस करा। अरे समधी जी, तुहिन समझावा हो बनवारी का, ये झूठे बवाल करत हैं। कहि दिया तू अपने मुँह से कि तू अपने मर्जी से देत हा। अरे रहइ दे भइया, जवन दियत हई हम अपने खुशी दियत हई, अपने बिटिया के ताईं दियत हई। बस, सुन लिहा ना, होइ गई ठंग तो गई। अरे छोड़ा भइया, अब जब खुशी दियत हैं तो रख लिया राजू। ई सार लुटौना महा हरामी निकला सार। हे देखा, सार कहत रहा कि हम एक्को रुपया ना दहेज में लेब। और हे देखा सार पीठ पीछे हमरे काव काव कइ दिहिस सार। एतना रुपया सार दहेज मांगे बा। अरे मोरी माई हो, ई तो लाखन रुपया होए। अरे ला भइया, एक ठी बोरिया लाओ तो हो, पैसा भरी। ओकरे बाद तिलक के काम आगे बढ़ाओ भइया। अरे, ई तो काफी रुपया बा हो, 4-5 लाख तो होबे करे। अरे यार छेदी काका, हमरे ऊपरा काहे चढ़ि आवत हा? अरे बेटवा, लुटौना त सार लंबा हाथ मार दिहिस। ए सार महा धोखेबाज निकला लुटौना। ए बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। का वा यार बुढ़ऊ, तू कनवा में हमरे का फुसुर फुसुर करत हा? अरे बेटवा, आराम से बोला हो, हम कहत हई ना, वही परतवा मा से दू चार गड्डी खींच लिया कर लेम तो तीन गड्डी मिल जाए तो हमरे सबके दारू जुगाड़ होइ जाए। यार छेदी काका, तू तो और दिमाग खराब किहे हा। अरे बाबू यार, एक काम है क्या, ले ले चला, पैसा रखा जाए। हाँ हाँ बेटवा, रहि जा, रहि जा, लावत है बोरियवा, बोरिया भर के रख दिया जाए पेटी में। हाँ बाबू, तलवा मार दिहा, चाबी हमें दे दिहा। अरे सारे, चबिया हम लेब कि तू सारे? घर मालिक हम होई तोहर बाप सारे, तू चाबी लेबा? अरे अबहीं और रुपया मिले रे, अबहीं तो खाली तिलकै चढ़ा बा है। फुरे बाबू फुरे। हाँ बेटवा, ई तो अबहीं कुछ नाहीं। चला भइया, तिलक उलक चढ़ावा हो, फिर आगे बढ़ावा प्रोग्राम। हाँ हाँ हो समधी जी, आगे प्रोग्राम बढ़ावा।